नमस्कार जमींदार। नमस्कार ना, डायरेक्ट पैर छुआ। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। देखा था? नमस्कार, नमस्कार। ई बताओ, हमका जमीन खरीदे के रहा। जमीन तो चला ठीक है, खरीदवाई है। एक बताओ, तू कहाँ से आई है? हम? हाँ। हम आहे अंडमान निकोबार द्वीप समूह से। कौने कंडा दुकान से? अरे अंडा नाय, अंडमान निकोबार द्वीप समूह से आए ही। अरे चला छोड़ा, तू चाहे जौने समूह से आई है, एका बताओ तू का करबे जमीनिया लइके? हम यार ये घर बनाउब, हमका गाँव देहात बहुत अच्छा लागत है यार। तो यही अटे मा जमीन। रेटवा कितना भाऊ? रेटवा? तू जान ला अंडा के दुकान से आई है। अंडा के ना यार, अंडमान निकोबार द्वीप समूह से आए ही। अरे होई कि तू चाहे जौने समूह से आई है, तोरे लिए 5000 रुपये लग गए। बहुत ज्यादा है यार इतना। कहाँ यार, बहुत ज्यादा है। एक काम कर, तोरे लिए 4999 रुपये लग जाए। 1 रुपये कम करे, का कम करे यार? हमें लगे जानता है? हाँ। 4500 है। हाँ तो दे फिर, दे दे फिर का। कागज दे। कागज ना है, पहले दे यार, पहले पैसा नहीं यार, पहले कागज दे यार। एक काम करते हैं, हाथ गरमाओ पहले। हाथ गरमाई। ले। कागज दे। हाँ। ले। ई कौन कागज है यार? अरे यार, हमें देहात में ये सब कागज चला था। ई कौनो कागज है यार? दे यार पैसे पहले। अरे यार, नहीं यार। पैसे दे यार पहले। एक बात बताई तोहका? बतावा। पूरे प्रतापगढ़ के हम प्रॉपर्टी डीलर अही। वो तो हम जानत ही। ये बतावा, इतने जमीन बेचत हा? हाँ हो। ये काका वाला? उहाव। झब्बू वाला? उहाव। मुरमुर वाला? उहाव हो। अपन सहित बेचत हा? अपनो बेचत ही। तो ये बताओ, कितने तक दे देबे? पूरा जमीन 60 लाख। तू ज्यादा ना है। चला, आपस का आदमी यहाँ, 55 लाख। 55 लाख। चला ठीक है, 55 लाख तो ठीक है यार, पर जानता है बहुत बड़ी रकम है। तो हमका थोड़ा समय चाहिए। तब वो कितना समय? यह लगभग 50 साल। अरे यार, इतने हमार शादी ब्याह, मेहरारू लड़कियां सब मर गई हुआ। हाँ, तो फिर 45 साल कह दिया। नहीं यार। 40? नहीं यार। 35? नहीं यार। अरे, 25 साल करा ना। हम बेचबे नहीं करब यार। हाँ, तो ना बेचे के रहा, ऐसे बतावे चाहिए तोका। बहुत जने जमीन बेचत, हम खरीद ले भाई। बहुते दर्द होता है। कैसे सत्तू, सुने था तबीयत खराब है? हाँ यार, पूरा जिला में यार दवाई कराए, हमारा गर्दनो ना सीधा होता है। कहाँ सीधा होए? तोरे घर में खुदे डॉक्टर है, तू कहाँ कहाँ जिले उले में दिखावत है। अरे यार, कब तो यार 10वीं में रहा, कैसे डॉक्टर बन गया? अरे यार, जब तू बोकरिये चरावे जात रहा है, हम डॉक्टर पढ़ाई करत रहे, ठीक है? अरे यार, चला मार के ठीक कइ दे यार। हाँ, ठीक तो कइ देबे, फिर दे फिर कुछ पैसे वैसे। अरे यार, चला उहे बकरी के दूध सूध बेच दे, 10-20 पाई जात, दे ले है यार। चला ठीक है, फिर देखा तुम्हारे हाथ की कारीगरी। हाँ यार। ये पिराता है? अरे आराम से। ये पिराता है ना? आराम से। बस रुका रहा, रुका रहा। हाँ। अरे। हेलो, एम्बुलेंस। अरे यार, एक एक्सीडेंट हो गया बाबा, यहीं पड़ा बा यार। हाँ, वो लिए गया। आज मैं तोके एक शायरी सुनाई। सुनावा। साइकिल चलाते चलाते मेरी चेन तोड़ गई। वाह वाह, वाह वाह। ठीक है, ठीक है, सुनाओ। अच्छा, सुनाओ, सुनाओ। साइकिल चलाते चलाते मेरी चेन उतर गई, लड़की के सामने मेरी पैंट उतर गई। ओहो, दस चतुर, ई कौन शायरी है बे? बे यार, ई कौन शायरी है टाई? तनिको मजा ही नहीं आई है। सत्यम भाई यार, तू कौनो शायरी सुना देते यार, जोन दिल खुश हो जाए, एकदम मजा आ गया था यार सुने के बाद। दिल खुश हो जाए। एकदम दिल खुश हो गया। सैड सुनाया कौनो। सुना। सुनावा। कि उठ रहा था जनाजा मेरा, तकलीफ हो रही थी उसे आने में। वाह वाह, वाह वाह। कि जनाब, उठ रहा था जनाजा मेरा, तकलीफ हो रही थी उसे आने में। बेवफा घर में बैठे बैठे पूछ रही थी, और कितने देर लगेंगे दफनाने में। वाह वाह, वाह वाह। दिल के दुनिया में।